आय भाई, भगेलुआ के यहाँ गे ना रहो बिहाय में, हाँ? बिहाय? भैया, उसने पूछो ना यार, भैया का बताई, मैंने बताओ साले के यहाँ छह छह ठो बताओ नेवता हमरे, का नाम है, पैंट में खोसे। अरे का लबर लबर करत हो? अरे। अरे कहाँ यार, चढ़े बैठे, मूड़े पे बैठ जाओ, मूड़े पर। अरे, अरे, रुको, कही दिया है तो हम ना बैठो यार भैया, हम जानी से भैया, तुम बैठ सुनो, लिया तुम हो। बहुत बड़ा मुड़हा पटा हम कहा। हाँ, तो मैंने कहे रहे, तो छह छह ठो नेवता हमरे यहाँ पैंट में हो रे। हाँ। और छह ठो घेर रखे हमरे। हाँ। तो हम सबके नेवता हमका कहूँ ना जीबे। हाँ। अरे यार, ई शांत रहो तुम तनी का। बात तो कम से कम पुराई तो कम से कम यार बेटा। बात ये हुआ, हम कहा जेब तो जेब खाली भगेलुआ के बस। और गेन भगेलुआ के हम भैया। और भैया बताओ, मैंने वो हमरे का नाम हुआ जोन है, मेहरुआ कुलकुल रोके, हमरे पाए गिरी और हाथ जोड़े, लेकिन अरे भाई, नहा डोन, हुआं ले जाओ, हमरे नैहर में हो चलो। तुम हट, लुच्ची लफंगी मिश्रा कहे की। वाह। अरे यार, तुम बैठ रहा यार भैया, अब तुम शांत। सुन लो, तो हम कहा जीव तुझे भगेलुआ के नहीं, हम कहूँ जीवे। तो भगेलुआ के तुम जब गे रहो बरात, वो बिहाय में यहाँ, हाँ। हमहू गे रहने। अरे तो हमका मिले नहीं रहो, तुम कहाँ रहो यार? उठे, अरे का बोलते, भगेलुआ के चन्नी जौन है, वह पर बैठ रहने। तो हमहू तो ठीक रहने यार, तुम कहूँ अंटी दोस्त अरे रहो। यार, हम जुगाड़ से जाइत है, तुमका हुआँ कुछ पता है? तो मने हम हुआँ गे रहन, तो खाएन और बढ़िया देहा, बढ़िया 203 रुपया देहा चले, नोटा करा का बटे? तुम 203 रुपया लगायो? हाँ। हम वैसे खाई ले चुप्पे तक के चन्नी बैठ। अब बताओ का वाह करिए? भाई, तुम्हारे काम बढ़िया कहो भैया, मने है यार, है? तो मने देखो, सुन लो, हुआँ के हो तुम केरो कहूँ अंटे न करे दिहुने, कोनो तुमका तूर के बैठाए दिहुए। अरे तूर के न बैठाए दे हैं, उनके तनके बहुत नेवता ऐसे खाए लिहा है, का कह लिया अरे है? तुम तो पेट पर मरता है यार। अच्छा, तुम बहुत बुआ बनत हो ना, तुम इतने मुरहा पटा, अरे भला तुम सरू सुधर जाओ कम से कम। अरे बप्पा बता दो कि भला तू पान दुकान कम से कम ना खोला दे बढ़िया, अरे चूने कट्ठा लगाओ कम से कम, सारे के यहाँ पैसे कौड़ी कमाओ। बताओ, हम सब ना सारे कुछ तो कोई लेके नहीं, तुम्हन कम से कम लेके हुए सारे। हम जात हो गुंडई करत हो पूरे गाँव में है, वो तो मने तुम करते हो, बाकी या तो तुम खाली गाँव में छगड़ी चरावत हो ले, है ने? पता है, छगड़ी तक तो तुम पहुँच गए। तो अट्टा पट्टा हमको तो बताओ, तुमका का बटे यार? हमरे तक अभी कमाए हो। अरे भाई, पटरकुट नहीं कर मुँह देखो। हाँ, तो बताए तो का हुआ, उज्जल कर दी है। बहुत बड़ी बुआ बनती है ना, खाली तुम लोग यह तो जानते कि बकरी चराए जाते न हुआ, खाली नाची थन बस, यह तो पता है। हाँ, अट्टा पट्टा। हाँ, तो जौन पता हो तुमका। तुमका का पता, तुम तो खाली इतना जाना तो कि खाली साड़ी पहन के नाचत है। अच्छा, बता तुम कैसे? अभी तुम लोग बच्चे हो, ठीक है? तुम बूढ़ा हो। परी तो उल्टे जो बताओ सही से बात। तुमका ई ना पता कि हम बकरी चराई जाए थन तो हम कत्ता कहाँ से कमाई थन। तो मने उमा का जात हो, घास छोलत हो, काटत हो, फिर क्या, फिर दूध बेचत हो, का करत हो? चोराई के नहीं भाई, छोलत हो। यह है तो तुम लोग करे में कमी है। अब हम बताई? बताओ, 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 बताओ। अरे बकरी ले जाए थन लमसम में 20-25 ठो। हाँ। एक बकरी निकार दी थन, बेच डारी थन। अच्छा। तो फिर घरे जेबे बप्पा से भैया, पटरकू कट्टर दिमाग अरे लौंडा है। पहले सुन तो ले। हाँ, बताओ, बताओ। तब घरे जेबे, अब्बा अम्मा पूछिए, "कहाँ बकरी?" तो बता देबे कि बेड़हा उठाए ले गया। भैया, तनी तमाकू बना, तमाकू बना, बना, तमाकू बना। हाँ। तुम बताओ, तुम बताओ। बेड़हा उठाए ले गया। हाँ। और बच गए, मारे खाए से बच गए ना, और पैसा मिला तो देखो, वह मोबाइल खरीदे हैं ना, अभी पूरे गड्ढे अरे चच्चा, इन्हन के तो काम बढ़िया है। बताओ, हमहन तुम साले घूमे थे बेकाम, गड्ढा में कोई पूछते हैं, कौन ना, कौन, लो कौन ना? चच्चा। लो। लो, तुमहू ले लियो। अच्छा, यू बारी जुल्फे यू काहे ना कटावत हो? अरे, तुमको ना पता है का? अबे मुंडन हमार नाय भवा भैया रे। अरे मुंडन कई साल के हो? मने यही समझा 56 साल के होइ जइबे, मने जोन है, मने जोड़ा तो जोड़ा नाय हमने भी। अरे यार चच्चा, 56 साल के होइ गया हो, अबहिन तुम्हार मुड़ने नाय भवा है। अरे तो बप्पा ना गए तो कहाँ कोट जी बताओ। सुनो, सुनो, पैसा होइए ना घर में, तो कहाँ से मुंडन करेंगे हो? अरे पैसा ना है, फ्री में सब घरी नौता खात घूमत है, पैसा नहीं है। अरे फोन है क्या? ठीक है, चल। अरे चुप। अरे बताओ भगेलू भैया, बताओ, बताओ। अरे का? अरे तुम्हारा आदमी है, तुम्हारे पक्का ना मुंडन है। अरे हम ऐठा, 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 ऐठा। देखो, होई का जुगाड़ इनके, होई का? ये ऐसे खात घूमत है भैया। बात कर, गाड़ी घोड़ा काम पेट के लिए आदमी चाहे जो कुछ कैले हो। देखो, गए, गए, ई गए अभी। खाए गए, इनके काम होइगा। भैया, ई मोबाइल हमरे चार्ज पर लगाई दियो है। काहे, का बात? हमरे लाग गा हगास, हम हो जाइत है। जाओ भैया, तुमहू जाओ, हमहू चलित है घर का। अरे जाओ यार, चले जाओ यार, दिमाग न खराब करो।